हे भौजी, हे। का? कैसन यहाँ बैठी हो? तबीयत ना ठीक बा? नाही, तबीयत ना ठीक बा। तोसे एक चीज मंगवाइया रहे जानू। अरे का मंगबू? छेड़ बकरी क्या? कहाँ जा तू ले चरावा। छेड़ बकरी ना मंगवाइया रहे, बाद में हमके यहीं आवे के बा, एक दिन के बाद। हमार सास फोन करे रही न। का कहा है? हम तोसे ना मांगत ही, बस हम जाइब एक साड़ी कपड़ा में बस, और कुछ ले ओके न जाए। हमारे साड़ियो ना आइबे, कुल इतना जाड़ा परत बा, कुल धाई ताप में। निकले सवा दे दे तू हरवा उरवा। मैं कुछ न देब, जा जैसे जाए के मन कहे चली जा। जात ही तब, जात ही भैया से कही ला बदी वही है। भैया तोहर का कैले ही हमार? भैया के लगे सोर्स लगावे, भैया के लगे जाओ जिन, नाहीं तो कब करम छोड़ब ना। पानी हमही नाई त नवाए, मेहरारू हमार खाली ने वैसे सौके सिंगार में बैठ। भैया, ले। कहाँ जात हुआ? तोहरो पहाड़ गिरा का भय, बोलबे? पानी डाल। पानी भरे जात हुआ? हाँ। रहे तो हम पनिया नाई दे। जब देखा तब मेहरारू को दबला रहेला, हमेशा मेहरारू तोहर दबाए। हाँ, जीजक ना जानित हम तू कैसे रखत हो, बहुत बोलत हो। कहा तली भैया। हाँ। भौजी से ना, वो निकलेसवा दिवा देता हमें। इतना नीन नीन बात तहूँ करबे, हम तो कही कौनो हाई फाई फेंके आए है। नहीं भैया, हमार सास फोन कैले लेनी है, वो अपन भैया ते रहू ना, बकरी छेड़ चरावे के बाद। हम कहलिए तो भौजी से कहलिए तो ना दिलस, कहा ते हमरे ना आइबा, हमके भैया से कहीं काज नहीं, सुन ला। आओ, हाँ, चल, चला, आओ, तनी देवा दिवा दे, आओ। चला, चला। आओ। करे हे? का? एक छोट हमार बहिन बा, तोसे काउ मांग लेस, ते तो भाव मारत है, हैं? का गढ़ाई दे है का तू तोहार बहिन? मांग लेस, का मांगत, कान खरीद दे देता बड़का मन से दुहा। मने के दे दे, हम ही गढ़ाए है, दूसर के ना लिया बा। हम तो नैहर से लिया है। घंटा का बात बा। दे जल्दी। सच बता, चल जा। मुर्जिन गरम करना अरे बम। थमू मनई है ने। हाँ। अगर 1 घंटा में ना आओ, सो ससुरवा पहुँच जाए। हाँ, देखिए, का कह रहे, देवाइब ने? आए न लाइन पे, चल दे। घंटा में आ जे भौजी, 1 घंटा में। चल जल्दी दे। हट। चल जल्दी चल। आयो रे माँ। डांटा से लगाई, मुँह फोड़ देब तोहार। ससुराइतिन होई गई ना, अबे तो कुछ करते ही बाटिन बुद्धि नहीं आवे। का करी, छेड़ी बकरी चराई थे तोर न भौजी, इतना तो कह देवा कर हमरे खातिर। ए भौजी, जल्दी करा, समवा तक हमके लौटहू के बाय। तनी जल्दी कर तू, ओ साँझी तक अवहू के बा, 1 घंटा के समय तोके देले बाटी, ओहू समय में इतनी तू कान अपने दुल्हवा से कह दे, तू खरीद देतेन। अरे दुल्हवा वो लायक करत का करे, नैहरे में हम रही। बैठा, बैठ, बैठ, बिस्तर गरम करे का, है खरीद नहीं पावत है, ले जा। कितना निक के तोर हरवा, बहुत निक लागत भौजी। हमरो आदमी कमइया सऊदिया से अइहे ना, त ऐसे मंगवाई, ऐसे हरवा मंगवाई। साइकिल बेचत हन, चोरी करत हन, दरे दरे काऊ हरवा बेची है। हरवा बेची है ना, ऐसे मंगवाई नया। वो काऊ खरीदी है? ए हमार अगर भौजी। टूटे फूटे ना तो हम नसियो हम तोरी नहीं आई। चला तू ही पहिन के त मनाई, काहे से देख कि टूटा टाटा ले नियर होई गेल बा। चल तू ही पहिन के मनाई। नजर आए देबू टूटे टाटे ना, तोहे देखे मारा फूटत। जाऊ, जाऊ जिन मार गहना जल्दी लेके आऊ। तोहू ना बहुत बोल आइलू, जात हई तनकी 1 घंटा में लौट आई। आटा सान दा, रोटी पोई दे, जंगरे सुलुक जाए। चाय महकई लागे किचने में चली आइबू। ई बतावा, से, बकरी का सार बटोरी थे, लेड़ी बटोरी थे, हाथे में गोबर गिदर लाग रहा था, चाय बने तबो ना पीबू। जात है। कितनी निक के तू हमार भौजाई हऊ, ऐसे भौजाई, ऐसे भौजाई भगवान सबके दे। अब हम तैयार होए जात ही, जात ही। भौजी हऊ, भौजी हऊ। जात ही। आवत ही लूटे, लूटे। बुलाए रहे, आए नहीं आई, अब लौकत बा आवत। हे अम्मा। का दुलहिन, आइ गयो? आइ गइली अम्मा, आइ गइली। अरे दुलहिन, बहुत खुशी की बात बा। तू जहाँ जाबू, वहीं रह जाबू। का करे, हमार भैया ना, हाँ। 12 ठे छेड़ रखे हैं। अरे बाप रे। अब कोई चरवार ना आई बा। हम कहे, तू घर संभार ले, तो हम भैया के अपने संभार ले। अरे भैया भौजी के संभारबू कि आपन घर दुआर देखबू? भैया। हाँ, हाँ। दू ठे छड़िया बेचन त ये गढ़वाएन। अच्छा, चला। निक बा ना? हाँ, निक बा।